जमींदार साहेब काम उसकी छोड़ छोड़ के तबे का ऐंठत रहा है। पहली बात तो ई सीखा कि लेफ्ट राइट करते हुए चलिए। अच्छा। और हम सोचे रहे कि गाँव वाली भाषा हमका न बोले के पड़े, लेकिन बोलवाए देत है तू। ऐसे ऐसे करते चलिए तो ऐसी का होत जानत्या? शरीर फुर्त, दुरुस्त, ताकत, ऐसे केहू से लड़े को तुरंत ऐसे मोड़ा, ऐसे दुई बार ऐसा, ऐसे ऐसे करा, आवा साले उठाए के तय मारब। अब बतावा कि तू हमारे शैडो बना हा, आय? और तू खुदे नहीं जानता है चले कि यार इतना दिन में का सीखा है। और तू पूछा था कि मुछिया का ऐंठा था, मुछिया नहीं। अरे मुछिया के बात जिन पूछा। काहे कि बिना? मुछिया इतनी बड़ी बड़ी है, समझा? इतनी बड़ी बड़ी? इतनी बड़ी बड़ी, लेकिन जो हम घरे से निकली थे तो मंत्र मार के एका जौन अटे तई के छोटी छोटी कर दिए थे। अच्छा। समझत हा? अब मान लिया जौन अटे केहू डेराई के बताओ। इहो बताई दी, एक्के हाथ नहीं ना, कभो कभो तो इतनी बड़ी यह मुछिया ना कि बोझ होझ बांधे के होत है गेहूं ओहूं के, तो मुछिया के जौन एक बार अगर उचार के दे दे, एक बोझ तैयार। तैयार। अरे ऐसे जिन जाना, ठाकुर जिलेदार सिंह के मुछिया, एक मूछ दी भाई साहब, एक बोझ बांध लिया। हमारे 300 बोझ गेहूं रहा है। यह जान लिया कि आधा मूछ ना चुकी, अब पूरा बोझ बांध उठा। तो ऐसा ना चला जाए, कहानी लंबी हो जाए। हाँ। और तई लाठी ले रहो कर, ऐसे फरकत रहवा करा। अच्छा। देखा, ऐसे बगल हुआ, नहीं लाग जाए, ढक्कन ढक्कन ऐसे करत रह जाइए। जौन केहू जनाए कि जिलेदार साथे चलता है, ठीक है? हाँ। ऐसे करत रहो कर, फरकावत रहो, असर हो जाए कि मनई जौन अटे जाने, ठाकुर जिलेदार सिंह साथे केहू साइडो चलता है। चला जाए महफिल में। हाँ। कुछ अबहीं फरियादी आए हुई हैं, मान ला हेरत हो, तो फिर का करा जाए? पता लाग घरे पहुँच जाए तो। और हम ज्यादा देर बैठवावे ना चाहे, सारन के चाय साय पियावे के पड़े, हाँ। पानी पियावे के पड़े, हैं? तो और खर्चा बर्चा तो लीत नहीं हम उनसे। आवा चला जाए। चला आवा। हैं? चला। चल। महफिल लगावे के है और ज्यादा फरियादी का आज फरियाद नहीं सुने का है, ठीक है? ठीक है। एकदम तैनात रहा, मूछ पता ऐसे दे के एकदम टनाटन रहे चाहिए। ठीक है। और फरियादी आवत हुई उनका ज्यादा देर बैठावे के नहीं ना, समझे? सही है। और पानी सानी ना पियावे के ना है भाई, फालतू को दो चार भेली गुड़, हाँ, हैं? फालतू खर्चा होए। और नमकीन जौन रिश्तेदार बिना मंगाए के रखे यही, आए के ससुरे खाए जात हैं, रुपया पैसा तो हम लेते नहीं केहू के। और का? हैं? बाद में भले चोरी के हाँ। घरे से। अरे रुपया पैसा ले लीन जाए, जमींदार के नाम खराब हो जाए, समझता है? अब चुप्पे से रतिया में जाए ले आवा करे, और तो का हम रोके यही? ठीक बा यार, फरियादी भले नहीं आवत है, नहीं तो जौन अटे बही दिक्कत। जमींदार साहब, जमींदार साहब। अरे का भा बे? अरे, इतना अरे, घबरा के आवत है, अरे, का होई गवा? बैठा, हैं? बैठा, बैठा। का होई गया? हम एक ही खूद छोड़े रहे कि ओका उचार लइए, खूद खोद के लइए। अब हमका ये रह गया है, खूद चोरी हो गए, ऊपरी चोरी हो गए, कंडी चोरी हो गए, घास चोरी हो गए, अब ये हमका रह गया है, पता है क्या? अब का करिए जमींदार साहब? अहो, एक खूंट तो है, चोरी हो गया तो इतना परेशान है। जानते ना, खूंट हुए 1000 के रहा, 1000 देबे ना, हमार खूंट चोरी हो गया, चलो देख ले जल्दी से। हमका ई बतावा कि पहले तो ही ही पी पी कह के जिन बोला करा, जौन बोला साफ बोला, जइया से जौन अटे सही बोला। बतावा, सही बोला, लठिया इनका दे, दना दन दे देवा करा। बिना फालतू बहन साफ बोला, का समस्या है? हम एक ही खूंट रखे, मतलब पेड़ कटवाए रहे हैं, हाँ। खुथुआ छोड़ दी। हाँ। फिर ओका कल जाके देखा था, खुथुए गायब है। खुथुआ गायब है? केहू चुरा ले गेला। कितने कीमत के रहा होए खूंट? कम से कम रहा होए 1000-2000 के। 1000 के रहा कि 2000 के रहा? 1000-2000 के। 1000 के रहा कि 2000 के रहा? ओका बतावा। के। तो केहू के ऊपर शक है तोहका? शक तो हमका केहू के ऊपर नहीं दिखाता है समय पे। हाँ। अगर मान लिया तोहार खूंट मिल जाए, कितना पैसा खर्च करबे? किथा पे? खुथवा तोहार हेरवाउब हम, आपन मनई भेजब, ओका हेरिहैं, चोर हेरिहैं, तो कुछ खर्चा बर्चा उनका चाय नाश्ता के देबे कि ना देबे? 100-200 ले ले है ना खर्चा पे। 100 देबे कि 200 देबे? 100। तब 200 काहे कहा? अरे मुँह से निकल गया। मुँह से निकल गया, 200 दे के पड़े। चला ठीक है। 200 रुपया देबे, तोहार खूंट हम हेरवाई देब, चोरो पकड़वाओ कि खुथवा हेरवाई? खुथवा हेरवावा और चोरो पकड़ो, दोनों कर, मतलब दोनों कर। ढूंढवाई के हेरवाई? जोन तय पाओ करत चला दे। अरे हैरान तो हबे है। ढूंढवावा, हेरवावा जिन, नहीं फिर आई ढूंढवाई ना? हाँ, ढूंढवावा। तो ठीक है, 200 रुपया लागे। हाँ, चला। ठीक है? हाँ, हाँ। जे हमारे साथी यहाँ सैडो हैं, समझत है? ए, का पहिए का दिन और बोलउबे की? एन एक जने 40 मनई के मारत है। चला देखब ना चोरो जब मिले तो। आवा चला, खोज तोहाय हेरवाई दी। चला। तू सथवा चलबे? नहीं, हम बैठे तो जा, तू जा। कहाँ बैठबे? कुर्सिये पे। ई बतावा कि तू कुर्सिया पे बैठे लायक होत्या, तो कुर्सिया पे तोहिन बैठत्या, हम जाई जौन अटे, कुछ और करी। तो चला ना, तू ही तो कहता बैठबे, का करबे, और साथ चला। परेशान कर धई दे यार, 2 मिनट आराम से बैठे नहीं देते। आराम करे आए हैं? आराम करे ना, जमींदार के मतलब यह है कि जौन अटे हम सबके साथे न्याय करत रही। और पाँच ना कुछ खर्चा बर्चा ना दिया। संझा कहीं हमका जौन ना गेहूं और पियरा बोई बेच के अपन खाना खाए कौनो तरह जुगाड़ करे के पड़ता है। ऐसी जमींदारी भाड़ में जाए। आज तोहार केस हम सुन लेते हैं, एकरे बाद हम ना सुनब। आवा चली, चला हेरी थे आज। आवा हो। चला देखावा कहाँ चला, है चला, चला, आवा देखा दी। हाँ। खुथवा है, यहीं रहन है। हियाँ रहा? हाँ, खुथवा यहीं रहन। हियाँ तो जनाता है कि जौन अटे साल, 6 साल पहले हियाँ पेड़े नहीं रहा। तो कहता है हियाँ खूथ रहा। माटी खोदी नहीं देखाती है तो का? अरे माटी खोदी है तो हियाँ तू मटिया के डारे से? अब पता नहीं के डाला था, खुथवा खोदी से ही मटिया भाँट के चला गवा। चोरवा? चोरवा। बतावा सारे कितना बड़ा आइडिया वाला चोर रहा यार। अब होए हम एक बार मिल जाए सारे कहूँ का हम अपने हियाँ नौकरी पर रख लेई। बतावा, इतना आइडिया वाला चोर भैया हरे कि हियाँ से खूद खोद के फिर माटी कई देस, निशान नाही रहि गवा। यार, चोर मिल गवा तो ओका नौकरी पर रखे का है, चला ठीक है? नौकरी पर रखबे, ओका सजा दे। चला, हम चोर को पता करता ही। चला। ठीक है? हाँ, चला। आवा, चला। चला। यार, पूरा गांव हेर डावा गा, लेकिन यार, चोर का अबे तक पता नहीं चला यार। जल्दी पकड़ा जा, ना तो पीछा ना छूटे। यही एक लौंडा दिखाता है, ऐसी पूछी का। कहो, हाँ। ई बतावा, काल संझवा कहीं कौनो लौंडा का या केहू बुजुर्ग का, केहू मेहरारू का खोथ ओथ लइजात नहीं देखे है? अरे देखे हुई मंगरुआ का। मंगरुआ? हाँ। मंगरुआ के लइजात रहा खोथ? हाँ। कान्हे पे रखे रहा कि वैसे उठाए रहा? अरे कान्हे पे रखे रहा है। कान्हे पे रखे जात रहा है? हाँ। अच्छा, जोर जोर से जात रहा कि धीरे धीरे जात रहा? एकदम तेज। एके मतलब चोर उठाया। हाँ, चला। हाँ? हाँ, मंगरुआ घर देखे, हाँ? हाँ, देखे। चला दिखावा तो। आवा। हो। हाँ। चला दिखावा तो। हाँ, ये है, ये है, ये है। ये है, हाँ, ये है। कहो घर के अंदरवा चली। कहो मंगरू। अरे मंगरुआ। या सोच ए मंगरुआ। कहो जिम्मेदार सिंह का इतनी इज्जत ना रह गया है कि 20 बार गोहरावत ही। कबे? ते लाठी लेके यार दहशत नहीं फैलाए पौते हमका लागत है। इतनी देर गोहरावत है। मंगरुआ। बाहर निकाल, बाहर निकाल ला। अरे ई मंगरुआ यार। और कौनो देखाता का तो कहिए खड़ा। अरे यार, हम तो सोचत रहे मंगरुआ सार हट्टा कट्टा नौजवान होए कौनो, ई तो ससुर गदेला लागत है। अब 20 किलो का नाम आता है? मंगरू। मंगरू, ई बतावा मंगरू कि संझा कहीं पता चला है कि तू जौन अटे खोथ चुराए लाया है। सही सही बताया, हमका लाठी दे तो, लाठी दे। लाया है कि ना खोथ तू? हम ना लाए थे। देखा, ना लाया है? देखा, झूठ बोलता है। हमरे पास पक्का सबूत मिला है कि तू कान्हे पर लाद के खोथ ले आया है। अब लाए हुआ तो सही सही बताए दिया, नहीं 10 लाठी मारब और तोहका ना मारब, तोहरे पिताजी के मारब। या तो बताए दिया खोथ लाया है, नहीं न लाए होब्या, तोहका कौनो कुछ न कहब। लाया है? के कहे से लावे खोथवा? हमारी अम्मा कहीं लकड़ी मारे लगाए वाले जाने। अच्छा, यही बिना लाया है? यार देखा लौंडा चोरी ना करे, केकरे अम्मा कही थी। चोरी न बटे, खुद खोद लेता है। तोहर खोथ ले आए, मान ले गदेला यार, उ जौन गलती हो जाए। चला देखावा, हम ले जाइए अपन। खुदवा चला रखा है, जहाँ चला दिखावा तो। ले लाठी, कहीं साइडे वाला ढंग से काम करा करा यार। दिखाओ कहाँ बा? कहाँ, कहाँ यार चले पड़ता है। उठा के हियाँ रखा रह, ले आवा। लाओ बाहर। लाओ बाहर निकाल के लावा, हम देखी। 2000 रुपया कहत रहन, खोथ आटे, यहीं रखा। ये यार मैं खुद। का हो? यही खुथवा के या कहत रहा 2000 रुपया के। पहले उठावा, एका उठा न पउब्या। यही खुथवा के या कहत रहा 2000। कौन उठाइस रे? कैसे उठ गया? अच्छा, सर, जाओ, दमदार। अरे, ई का जौन अटे, ये उठ गया यार। भगवान राम तो हो गया है। हैं? उठत ना, देख ले, उठा बहुत से। कोसी है नहीं। हाँ। ई कैसे ले आए? पता नहीं कैसे लाए। ई कैसे ले आए? इधर भाई दिखा दे। पता नहीं कैसे लाए। तोसी ना उठाता है। आई उठाई लेता है। चोर आ ना। देखी का? चोर नहीं। एका जौन अटे, पढ़े लिखे यहाँ कुछ? कितना पढ़े यहाँ? पाँचवा। ऐसा है, तोका अब से हम अपने हियाँ नौकरी पर रखा तई करब्या। हाँ। बहुत चालाक है यार तू। तोका जौन अटे, सुबेरे रोटी मिले नमक लगाई के, ठीक है? संझा कहीं चावल मिले बगैर चुरवा खाई के, और जाए लगबे घरे तोका 10 रुपया मिले। ध्यान से नौकरी करा यार, तू तो बहुत चालाक है यार। नौकरी दे यार, एक मैं खुद हेरवाओ यार। पहले तो 200 रुपया निकाला। कितना पैसा? उनका खर्चा। कितना खर्चा? खर्चा तोका हम 3 दिन से दुई जने हेरत है खूब तो है। और बताए रहे कि साइडो खर्चा लागे, तो जौन अटे खर्चा इकट्ठा पहले 200 निकाला तो है, खूब मिल गया है ना। ओकर नौकरी देता ना, ओई पैसा से काट लिया, मैं खुद का। तो वो उहे के दई दिए। कैसे देब्या? ये लाओ लाठी। ए, लाठी हमका देता हो? पहले लाठी लाओ। लाठी हमका देता हो? लाठी लाओ। जमींदार बना दे हमके, लाठी। तबे जमींदार से तो झगड़ा करता है, जमींदार से झगड़ा करता है। का देखा था हमका यार, दोनों टे जमींदार यार। धमकियावत है। पैसा देवे कि ना? पहले बताओ, पैसा देवे कि ना? ले रा भाई ना, नकल ले ला। ऑनलाइन भेज दे हम मोबाइल पर। हाँ, मोबाइल ये ना भेज देबे? मोबाइल ये ना लेके। अब खोज में लिया है, लेकिन छोटी मोटी बात आज के बाद लेके आया ना, ना लेके तो फिर शिकायत।